पखौला तुम्हार काट ली। का बे चूतिया, पागल वागल है, पखौना काट लिहे बे? ओ। हेलो। हाँ। तुमको बोला था। अरे का बोला था? सुहागरात मइयन। अरे हम शादीशुदा हैं रे, नास काटे। ये तो माल, माल। अरे इतना गरमात काहे खाती हो? का बोले? हाँ, हमार राजा। तुमरे में तो दिल हमरे आई गवा है। अरे गोलमाल है भाई। राजा, बाद में बात करो, आप पहले हमें पकौड़म काटो एक बार। का हो गोलू भैया? हाँ, बढ़िया भी बैठो। का कहे हो? पखौला तुम्हार काट ली। बे, बे, हमें काहे काटे तू बे? का बे चूतिया, पागल वागल है, पखौना काट लिहे बे? बहुत तेज का पगलाएगा बिल्कुल। कहाँ बात करत है? कोनो लौंडिया उंडिया से तो नहीं बात करत है? अरे भैया, गलती होइ गई है, हम जानी कि ऊ सामने ना आई गए हैं। ऐसा लौंडिया के नशा में डूबे रहा तो हमका बैठा के हमरे पखौरा काट लिहे। वही हमके याद में खोई कि तूने पखौरा काट लिया है। अरे भैया, आप बैठो। हाँ, बैठी रहो, अब की ना काटे वाटे दोस्त। अरे भैया, माफ करो, आए, अब ना काटब। ठीक है भैया, माफ करो। हेलो, जाओ मैं यार डार्लिंग, तुम इन्हें बोल दियो, हमें दोस्तों बगले में रहा, तुमने सपना में खोए कि उसके पखौरा काट लिया। बात सुनो मेरी, मेरे अकाउंट में इतनी पैसा डाल दो, 1000 रुपया इतनी बहुत जरूरी है। खाली तुमने स्कैनर भेजो। का हुआ? हमको कमजोर समझो का? जितना खाता में लबालब रुपया भरा है, सब लाई के तुम्हरे खाता में लबालब भर दे। लबालब भरा है तुम्हें खाते में? तो ऐसा करो कि 5000 मेरे डाल दो। तुम कहो तो तुम्हें साथे ही हम भाग चली। खाली तुम 5000 डाल दो बस। डार्लिंग यार, तुम अभी तो 1000 बतावत रहो, 5000 बतावत हो, 4000 एक्स्ट्रा तुम्हारा बढ़ गया का? चलो तो कंप्लेन करे तुम्हारे नाम से नहीं। अच्छा ठीक है, ठीक है, वीडियो हमारा बना लिया और रिकॉर्डिंग कर लिया हो, कोई को भेजे ना, रुको, हम 1000 ना, 5000 तुम बताए हो, 10,000 भेजे देते। लगे हमारा वीडियो डिलीट कर दिया है। हम कहाँ डीजे वाले के पास फोन करीत है, और कहाँ ओके मेहरुआ का पहुँच गया फोन, और कहूँ डीजे वाला जान पाइस कि हमरे मेहरुआ का फोन करी से तो मार हमको सुअर बनाई दी। पहुँचा? हाँ, आई फोन रखे थे ना। अरे डार्लिंग, रुको, चुम्मी तो दे दो। नहीं लो। अबे, पागल वागल है का बे? लौंडे के चक्कर में हमारे गोड़ ओड़ से का कुकुर उकुर काटे का तो यार? बुला के बैठा ले तो कि हमरे गोड़े में काटा था। जा मैं भैया, तुम फिर डिस्टर्ब कर दो यार, चुम्मी ले लेता यार। 10,000 रुपया आवा है, अब मजा आएगा। जा मैं यार, पूरे चक्कर में फोन कट गया, लागत है फिर से फोन लगाओ। ठीक है यार, नेटवर्क क्षेत्र से बाहर बतावे लाग, अभी तक नेटवर्क पकड़े रहा है। हेलो। हेलो, हाँ, तुमको बोला था भैया। अरे, आपके नाम से कंप्लेंट पड़ा हुआ है, आपने लड़की को छेड़े हो। अरे नहीं भैया, हम कौनो लड़की का ना छेड़े हैं। अरे, झूठ बोलते हो, बदतमीज कहीं का, हैं? अरे भैया, तुम को बोले हो? भैया, पिछवाड़े पे इतना पट्टा पड़ जाएगा तो मैं दिमाग से बात करत हो। अरे नहीं साहेब, डीजे वाले पर साहेब कुछ लेके मामला रफा दफा कर दो। घूसखोर समझे हम, घूस ले वाले दिखाई देना है। कहाँ डीजे वाले के पास फोन करे रहन, कहाँ के मेहरुआ उठा ली से। अच्छा सुन, रोए वोए से काम ना चलिए, बात सुन हमरे, तुमका बचे का है? हाँ, बचे का साहेब, हमका बचाए ले कोनो मेर से। एक रास्ता है, नहीं तो तुम्हारी वीडियो भी पोस्ट कर देंगे, तुम्हारी अम्मा बप्पा पास पहुंच जाएंगे, तुम्हारा क्या हाल होगा मालूम है तुमको? अरे साहेब। कोई इज्जत रह जाएगी तुम्हारी? अरे साहब, हमका माफ कर दो, गलती से होइ गया साहब। गलती होइ गई रही? अगल बगल में कोई है तो ना है? साहब, एक तो दोस्त रहा है, बहुत ज्यादा ज्ञान बता दो, लात मार के भगा दिया है साहब। हम जंगल की तरफ आए थे। जंगल वंगल में बाद में जाओ, कहीं सूचना न दियो। अरे साहब। ऐसा है, सुन, फोन पे चलावत है कि का चलावत, पहले बता। अरे साहब, तो हम तो गूगल चलाई थे साहब। गूगल चलावत हो? हाँ साहब, हम तो गूगल चलाई थे। एक नंबर दी थे तुमका। हाँ साहब। 80,000 रुपया डाल दे, ठीक है? और तुम्हारा जौन यहाँ रिपोर्ट आई, उसको हम कटवा देंगे। अरे साहब, हम गरीब आदमी हैं, 80,000 रुपये कहाँ दे? गरीब गदही हो तो सारे तू गरीब है। पैसा डाला तो वायरल करी वीडियो, वायरल कर दी। अरे नाही साहब, नाही, डाली थे, डाली थे। भैया घरे चलिए, बहुत होइगा, जितना रुपया रहा सब यहाँ रे वहाँ सब खत्म होइगा। भैया गोलू, का बात, काहे रोवत हो? अब्बा तो गया हम काट लिया रहा। अरे भैया, 85,000 रुपये एक साहब ले ली है। कति ले ली है? ना पहले उनके से बात कर, मतलब हाँ, हाँ, जब काट लिया रहा। हाँ, बंद है ये साहब के हुआ। तो वही साहब हमरे पास फोन करिन ना है कि तो अभी एक लौंडिया से बतवात था, तुम्हारा वीडियो रिकॉर्डिंग सब हमरे पास है। हाँ। हाँ, तो साहब 80,000 रुपये मांगिन ना है, तो साहब का 80,000 दे दिया है। अच्छा, 80,000 तो ये होइगा तोरे संग।